एकर ई मड़ई बनी। एकर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। अरे हमार बाबू कब मरा है रे? एकर बचा है, जियत है। अरे सरवा, इतना बड़ा बाड़ी। बारी, बारी। अच्छा। तोर बाबू मरा रहे न रे सारे। तोर बाबू मरा रहे न रे सारे। हमार बाबू कब मर गए बे? ए सारे दुनो पगलइ गा बे। जा, चला जाते समझा, तोरे दुआरे ना उबे, जो करबे वो कइ ले बड़का। अरे बाबू मर गए त महू पैसा देत रहे ना, बड़का जानत है। अरे ना आओ बिहार जा, जौन करबे वो कइ ले, समझा? बड़का दिमाग खराब करत है तू सब। अरे कल्ले कह लेते रही, कितना गाड़ी में पैसा बा, तब समझ में आए तोरे सबन के। अरे रखे है ना 2-4 लाख ना, कइ ले आप। ना उबे, जा। बड़का दिमाग खराब कइ रहा है। अरे, ये नवाबी बतावत हैं, कानूनी बतावत हैं, हम पढ़े लिखे ना है, एमबीबीएस डॉक्टर होइ गया है ना, कानूनी उबे करे तोरे सबन के। अरे यार, बाबू मर गए तो सरवा ऐसा ऐसा विपत आवत बा, का बताई, समझ में नहीं आवत। आज मरा न, अरे जितना बचा बाटे सब लइ जाए अपने गाड़ी में डाल ले, हंडी हंडा। ना दही ना दे। बड़का एक ही भैंस बाटे, दू ठी, चार ठी ओकर छीनी बा, दू ठी महू लेब, दू तू लेब, तब समझ में आए। अरे चार छीनी बा ना, तो दू दू पौवा दूध दे, आराम से पियल्ले होए। चार ही ठो है ना, पाँच ठो तोड़ो छीनी होइ जाए उनकरे भैंसिया के। का हो भैया? हाँ। कै रुपया किलो बा छिमिया? तू कैसे बात बतावत है? का कै रुपया किलो बा? हाँ? यार, वही छिमिया और का बतावत है? एक तो हमारे भाई दिमाग खराब करे हैं। अरे बंटवारा करही, बाबू मर गए हैं तो। अरे वही बतावत है ना, भैंस बाटे भैंस, ओकरे चार छिमी होत, दू ठी वो निकोलही, दू ठी हम निकोलब। चार छिमी होत, दू ठी वो निकोलही, दू ठी तू निकोलबा। हाँ। भैंसी के? हाँ। निकोला जात है कि दुहा जात है बे? हाँ, वही दुहा जात है दोनों से। हाँ, तो ऐसे बोला। ई मारा तोके अलग ही कही देन लागत है। ते पागल का पगल ही रह गया तू, समझे? अरे सरवा, तबे इन्हन हमें नाने से पागल पागल कहत रहेन। तबे तो हम समझ नहीं पावा। और का सारे? अरे, हंसिया हंसिया कहाँ ले जाते रे तई? अरे, तोहर गाँड़ काटे जाते सरऊ। नाई हम पूरा देखा तो ठंडी आई गई भाई, मड़ई उड़ई खाए के बढ़िया का कहती मारब। अरे सारे, ते मड़ई बनाई मरबे? अरे पागल है का? हम ते खुले आम मारी ते, केहू कौनो डर नहीं। समझे? अरे तोहार सब उही में दिमकवा रहत का बे तोर एकदम से? तब किथन दिमाग रहे बे? अरे हम कहत हई जात हई मड़ई ओथा काटे, सरपत काटब। हाँ। मड़ई बनाऊ। हाँ। ओमे सपाटा मारे बिना बॉडी बनाऊ। अच्छा सर, रघु ओथा वाला समझे थे बे। हाँ, ये दिमागे रह चलबे का? चल। हाँ? चलबे? अरे यार, इधर लफड़ा बाटे, वो लफड़ा बा, चली कि ना चली? ई बात बाटे ना यार। कुछ मिले उले का मड़हिया में? का मिले बे? वही सब का दवाई वाली एनर्जी मिले। तब तो चलबे का सरऊ, हमहू चलब। चल, चल। चल, अब तू बोझ काट दे, ते मुड़े पे लाद ले चला आए। हाँ, हाँ। हाँ। सही कहते हैं। हाँ, चल। ढकेल दा सरऊ। ढकेले नहीं रे, गिर गए थे। अरे हकीरा। बच गया, बच गया। काटे से नहीं, रास्ता बड़ा करहन। बचा है, जियत है। अरे सरवा, इतना बड़ा बाड़ी। बारी, बारी। अच्छा, बारी। हाँ। ससुरऊ ना है तो पगले पगले ही रही। अरे सरवा, इतने बड़े बड़े गन्ना। अरे सरऊ, तू पगले के पगलेट ही रहबा। ई गन्ना नाहीं, सरपत है, यो। बस सर, अबहीं लइ जा चूहब, अपने चाचा हरन के सबके दइ दे चूहब। लइ जा बुजरी के, लइ जा, दइ जा अपने चाचा हरन के, था चाचा चुई लें, ता बाबू चुई लें। बाबू मर गए। तो बाबू मर गए। हाँ। लइ जा चूहा है, बाबू को लइ जा दइ दे। स्वर्ग में लइ जाब का देबो नहीं, गन ठेंगे से मरे। तोरे लिए वो मुमकिन बा है, कह सकत है, समझे? जब तू सरपते के गन्ना बनाई सकत है, तो तू अपने बाबुओ के मरा है ना, तो उनहू को ले जाके पियाई सकत है। पहले चला काटा जाई। अरे दूसरे खवई, चाप देही। चला, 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 चला। अरे हे पगलवा, अरे सारी पगलेट, पगलेट है, बस सुनबे नाहीं भवा, चला जाता है। दूसरे खवई रे, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे तई समझत नाहीं रे का, दूसरे खवई, चाप देही। अच्छा। हाँ। बाबू की तरह तोहरो सराध होइ जाए। चल हम समझाए के जो न खोए। बड़ा समझाए दे बस। चला यार, जेकर हम समझ ले, समझे? बाहर कान उमक नहीं। चला, हुआँ ना देखत है। हाँ? ये काटी का यार? बड़ा तो दिखाता। ये काट, ये वाला। और का हम उर्दू में बोलत है का? वही काटे बिना कहत है। काट पहले, खींचू ही पहले बताई। हटा, पगलेट के पगलेट है, यही जा। देखे भैया, यही ऊखे पे बड़ा टिटिम्मा बा। रख। हाँ? जोन में ज्यादा रस बा, वही चीज बा। ले। ई का करते रे तई? सरऊ, एमे चीनी लागत डाले नाइन खाद पाद। तोहके हम केतना बार बतावा, ई सरपत है, एमे चीनी नाहीं होते, समझे? गन्ना समझ के लंठराम तनी कहाँ पकड़ लिया है। ई सरपत है, सरपत। अच्छा, अच्छा, चल ठीक बा, काट। अब जिन बकबकाई करे, सीधा काटे दे। काट। बाबू मर गए हन, तनके का कहत हिन, बुद्धि निकल लेके चला गए हन जना, पगलाई गवा हन। ज्यादा जिन बोला, नहीं तो फूल देब, यही समझा? बोला मत। कहीं कहाँ पगलेटे के लिया चल रही है। ई सरवा हमरे के कौन सरपतवा काटत रे करी तो। सरपत रखे रे, अपन मड़हा बनावे रहे सारे, हमार सरपत काटे में रुकत आवत है। रुक तो रुक। आवत है आज पटक दे, मर गया जब सरा उहरन। पूरा सरपत काट लिया थे उहरन। अरे सारी। का भरे? काहे ते हमरे ऊपरा चढ़ावत है? सरवा भूत है, मार देस काम ही लागता। भूत? हाँ। काटे बे, कैसे काटे ही हमार सरपत तुरंत। अरे सरवा। सरपत कौन काटे से मीके? या यही काटे से। ई काटे से। तोरे बाबू को था मड़ई बने बना रे। ले ले, हमारे बाबू बने, तोरे बाबू मड़ई बनत बटे। ई कौन होई? ई कौन होई? तू सार कौन होई? तै कौन है बे? जान ना, यही सरपत पूरा हमारे जमीन में बाटी बोए, हम है, हम मड़ई छावे पर तू पीछे सरपत काट ले जाते, हाँ? यही खाइए ही है। हम नहीं काटा है, ई काटे से। नहीं बे, ई काटे से। नहीं बे, ई काटे से। तोरे बाबू के मड़ई बने ना? तोरे बाबू मड़ई खुद बने। हमारे बाबू नहीं, एकरे बाबू, एक बाबू मर गया है, एक मड़ई बने। एकर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। तोर बाबू मरा है। चल से हमार बाबू कब मरा है रे? एकर बाबू मरा है। एकर बाबू मरा है। हमार बाबू मरा है रे। हमार बाबू मरा है। हम नहीं काटा, यही काटे से। यही तो कह दे, एकर बाबू मरा है। ये तो बाबू मरा है ना रे। अरे, का यार बताई, ऐसन तारे पहले पगले सुन। चुप रहे यार, चुप रहे। यार, ऐसन पगले पाला पड़ गया भाई। तोर बाबू मरा रहे ना रे? तोर बाबू मरा रहे ना रे? तू मरा रहे ना रे सारे? तोर बाबू मरा रहे ना रे सारे? हमार बाबू कब मर गए बे? ए, सारे दोनों लोग पगले का बे? पागल हम नाहीं, तू है। तोर बाबू मरा रहे कि नाहीं रे? बोले तब तोर बाबू मरा रहे कि नाहीं? तई हट जेबे, हमारे कर मैटर है, तोर बाबू मरा रहे ना? तोर बाबू मरा रहे ना रे? हमार बाबू नाहीं मरा रहे, तोर बाबू मरा रहे, जो तोके घरे से निकाले रहे। हाँ रे, हमार बाबू मरा रहे। देखत सारी की बाबू मरा, मड़ई तोर बने। मड़ई तोर बने ना रे। अरे सारी। तैं के लिए का है ना? मड़ई तोर बने। मड़ई तोर बने। हमार मड़ई बने। हमार मड़ई बने। हाँ, ये मड़ई बने। देखा, ये कहे ना, ये मड़ई बने। मड़ई तोर बने तो सरपत कटवाई ले जात है, ध्यान नहीं दे केकर सरपत है। केकर सरपत है? हमार सरपत है। तहार नाम लिखा बा? नाम लिखा बा? नाम तो नाही लिखा बा, मूल है तो हमार है। तब कैसे मान ली तोहार है? जमीनिया तो हमार है। जमीन तोहार है, सरपत तो नाही है ना। सरपत हमार होई तब। चल बे लइके। चल बे लइके, चल। चल। अरे। गुलिया रे। गुलिया। सरऊ, अरे जमीन हमार, सरपत हमार, लइ जाबो तू, भागो यहाँ से। रुक जा। हट, हट। आया मत हियाँ कबो काटे, न तो गांड सबके काट लेब। जीवन में मत आइए।